का जौन है, तोरे मेहरारू देखे हम जरित है। कहत रहा ना कि जो को उहाव ना करा करे। हम तो लाग जेठाऊ तो उनका, हम कुछ कह सकित रहे। अब देख लिया, शकल देखा, बटोर दे एकदम से। अरे भैया, जल्दी चला डॉक्टर खिया ना, वो बहुत ठंडात है, देहिया एकदम कांपत है, नहीं तो फिर हम एकदम ऐंठिन जाबे भैया। तोका यही तो रोकी थे कि पूरी ठंडी बीत जाए, मार्च अप्रैल में नहाए होत्या, हैं? और कौन तो देवता रिसियार रही जौन आज तोका मार हो करोड़पति बना देगा, हर फटजरे करत हो यही। ए भैया, एकदम हमारे जियरा बच जाए, वहके बाद हम ठंडी के ना बादे फिर नहाबे भैया। हाँ, अब के हम चल के बचवा देते हैं, एका जान लिया, हाँ? डॉक्टर दवाई करवा देबे। हमका देखा, हम बौरा ही, हम 15 दिसंबर नहाए रहे ने, अब 15 जनवरी नहाए डायरेक्ट जाए के वहाँ सरजू मा। अरे भैया, जो जल्दी तो चलबा पहले, हम हो फिर। अरे बस पहुँच गया है, बस घबरा ना यार, तू चिंता ना कर, हम तुका जौन है बचा लेबे। बैठा रहा ठीक से, हाँ? हाँ, संभाल के। हाँ, हाँ, बहुत कांपत काहे बाटा यार। रुक बा। ठंडिया से। रुक बा यार। अरे, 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 अरे। यही से हम कहे तो तुका जौन है ठीक से बैठा रहता। मार एकदम मलिच्चर। आओ, अच्छा आओ। अरे यार। का भा? अरे डॉक्टर साहब, ये सुबेरो जौन है नहाए हैं, ओके बाद जल चढ़ावे गए थे, हुए उलट गए हैं। अब फिर पता नहीं कैसे इनके पूरी देहिया जौन है लकड़ी के बर्रा चली जाती है। सोच नहीं बता सकता कि ठंडी लागी है। तो वही तो हम कहते चल के देख लिया ना। एमे ठंडी में बहुत ज्यादा परेशान होए के जरूरत नहीं ना, ठंडी लागी है। ई सीधा सीधा बताओ, एमे नहाए और धोवे वाली बात कहाँ से आएगी? हम खुदे 15 दिन बाद नहा रहे। इनका हियाँ लावे का जरूरत रहे? जब इनके ठंडी लागी है, तो ही खटिया के चारों कइती पैरा धई के फूंक दिए के रहन है। और इनका मोबिल जौन बाटे जौन जाम होइ गया है, वो बढ़िया जौन बाटे लिक्विड हो जाते। अरे जर के हुआँ राखी होइ जाते कि फूंक दी तो। अरे उनका फूंके के ना कहा कही यार। तो? खटिया के चारों कइतिया गर्माहट आवत इनका। जब गर्माहट आवत इनका जौन मोबिलिया जाम होइ गया है, वो ये हमार कौन मोबिल जाम होइ गया डॉक्टर साहब? इनका देखबा कि तू तो मोबिल वोबिल की बात करता है हम जाए के। बताओ, इंजन और मनई में कोनो अंतर है? इंजन में है, मोबिल परत है, अब मनई में खून रहत है, एमा खून है। तो ओका जाके देख तो लिया। एक काम करे ना। हाँ, डॉक्टर साहब। इनका जौन है, गेज निकाल के लेके आओ। गेज कहाँ हुआ था? अरे डॉक्टर साहब, एमा गेज कहाँ हुआ था इनके कहे मा? तुम्हें अबे तक गेजे नहीं मालूम है कहाँ होत है, कहाँ नहीं होते हैं? बतउबा तो जानी, अब हम तो आज तक देखे नहीं रहे। ए, एक काम करा, हाँ। खोला, खोला एका। अरे ओका ना खोले कहत ही है। हैं? तब का खोले कहा है? तो बतउबा डॉक्टर ओका साहब। खोले के ना कहत है, गेज कहाँ लागत है? एका हियाँ खोलाया। ए, या। चिंता ना करा, ठीक हो जाएगा यार। कहो। हाँ डॉक्टर साहब। इनका यार देखो ना, है दोनों से नापा जात है। अरे इनका डॉक्टर साहब हम रोका करी तरी, हम ना घूमा करे, कहूँ समझा नहीं, कहूँ ससुराल चला जाते हैं, हमें लगे कहूँ हेरवाए के वहू चला आए। अब गेजवे नहीं रहे तो कैसे चेक करबा इनका हम? यही तो तुका रोका करी थी यार। बस चुप रहा, चुप रहा यार, बहुत बड़बड़ा ना, हेरवा दे यहाँ, हेरवा दे यहाँ, कौन हुआ दिक्कत यहाँ है? अब दूसरा सिस्टम देखा जाए ना। देख लिया तो भरोसे यार डॉक्टर साहब। तब यार सब मोबिलिये बहि गए यार, हम ये सोचत हैं यार, वो गेजवा जो रहत है ना, तो ढक्कन सहित रहत है, इतना बड़ा लंबा के, और वही कहाँ हला दिया तो उसे पता लग जात है सारा। तो वही तो आज हेरवाए गया हूँ, जैसे तैसे ठीक हो डॉक्टर साहब, नहीं तो मर जाइए। ये हिसाब से इनका मोबिल बह गया है, मतलब हमें चढ़ावे के पड़े वो खून। अच्छा, ग्लूकोज। खून चढ़ावे के पड़े। खून चढ़ावे के पड़े। हाँ, मोबिल माने खून। हाँ, हाँ, समझा था, ये एक दो बार बताया तो हम समझ गए का हुआ है। ए, यहाँ, यहाँ, यहाँ। हाँ, डॉक्टर साहब। अच्छा, ये बताओ कि इनका एवरेज का हुआ है? डॉक्टर बौरान तो नहीं ना, ये एवरेज पूछता है, हम आज तक इनका एवरेज 90 ना पाए। डॉक्टर साहब, एवरेज का होता है? ये कौन एवरेज दे? यार, पगले है का तू एकदम से? ये पहले बताओ कि जैसे गाड़ी एवरेज देत है ना, हाँ, हाँ, हाँ। मोटरसाइकिल है कि नहीं ना? अरे, हम बियाह में पाए रहे, मोटरसाइकिल पाए रहे, खखरा पाए रहे, टीवी, फ्रिज, कूलर, वॉशिंग मशीन, हाँ, सब पाए रहे हम। हाँ, तो उ 1 लीटर में जनता है कई लीटर कितना जात है ना? 70-80 के एवरेज ऊ चलत हो। वो है पूछत है, ये कुछ चल वल लेत है कि अरे, नहीं? 10-20 किलोमीटर रोज आवत जात है। अरे, पूछत है कि एवरेज कितना देत, वही हिसाब से एक डोज हमें देक पड़े ना। हाँ, हाँ, बात सही कहता डॉक्टर साहब, अपने हिसाब से इनका ठीक करा। हाँ, नहीं, तोरे हाथे में सब कुछ है। ठीक है, ठीक। हाँ। चला, एयर निकाल ले ही। हाँ, हाँ, हाँ। एमा के, और नहीं तो एयर नुकसान करत ना। हाँ। एयर है ये इनके। नहीं, एयर ना हले पावे, इनके कहीं सुई घुसिया रहा, बस। हाँ। लगा दिया। अच्छा, ये बताओ। हाँ, डॉक्टर साहब। कि बैकअप तो नहीं मरते? नाही, कहाँ, एमा कौन बैकअप मरी है? मोटरसाइकिल मारत है। अरे मतलब यार, तू तो यार समझबे नहीं करते, ये लात वात तो नहीं मरते? नहीं, नहीं, लात नहीं मरते, बहुत सीधा, जैसे गऊ समझो इनका। वो है, वो है, वो है। हाँ, हाँ। अच्छा काम करा, खोला गाड़ी। अरे वो ठीक हो गया, ठीक हो गया, देख यार, पानी निकले लाग। या, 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 या। ठीक आ गया। अरे, ये तो मार डारे डॉक्टर बाबू भैया। ये लागत सुइया हल गया है भैया, देख, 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 देख। डॉक्टर साहब, का सिरिंज है हमारा है कि नहीं? अरे यार, हमें लगा सुइया वहीं में रह गया यार। कहत रहे इतने जोर से ना मारा ना, अब चली गई अंदर। ओका निकाले के पड़े कैसे अब? देखा तो। हाँ, सुइया घुस गया है ज्यादा यार इनके। हाँ। अच्छा, एक काम करे, हाँ। थोड़ी देर रुक जा, हम ले आई निकाले वाली, कहीं ज्यादा घुस गया है। अरे जल्दी लाओ, इनके दर्द होती है तो और यहीं फंसाए बैठा है। हम तो लावा रहे ठीक करे तो और मारे घाव करके बैठा है। रुक जा, रुक जा, खोला, खोला, खोला। तनका फैलाओ ना। हाँ, हाँ, बस, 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 बस। बस भैया, 2 मिनट और रुक जा, 2 मिनट और रुक जा, बस पहुंचे वाली है। अरे जा, बहुत अल्लानिया यार। आय, आय। बस, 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 निकल, मिल गया, मिल गया, निकलने वाली है। या निकल। अरे दैया रे दैया, सुइये टेढ़ हो गई, हमका लगा डायरेक्ट हड्डियां में अटैच कर गए, का है? ओहो, ये बताओ। हाँ डॉक्टर साहब। इनके कौन वाली चद्दर लागी है, टाटा वाटा वाली लागी है, का है? अरे इनके कौन चद्दर लागी है, ये तो कहा चमड़ा मजबूत रहा ना। हाँ यार, तबे हलीन के नहीं देखा था, टेढ़ हो गए। सुइये टेढ़ हो गए। हमें लागत हड्डियां में से लड़ी और लड़ा के टकरा के बहरवा फिर निकल जाए के। हाँ, ठीक है। डॉक्टर साहब। इनका कुछ दवाई हम लिख देते हैं। नहीं, नहीं, लिख दिया, हम मंगा देते हैं। वैसे आराम तो मिल गया है इनका पूरा। उस्ताद। का हो, कहाँ? ई का आय करता है? अरे यार, चुप रहा यार। अब जानता है, ट्रक हड़ताल पे रही, एको पैसा मिलत नहीं रही है, तो हम सोचा चला कम से कम अपन कुछ कमाई ली। अरे तो चला, हड़ताल खत्म हो गया, चला गाड़ी पकड़ा जाए, वहाँ खड़ी है, छोड़ के आवा है। टाइम खत्म हो गया हो? और का? अरे। और का? चला। का यार, अरे यार, बड़ा झंझटी का रहा है यार, हम हड़ताल का। अरे यार, ये ड्राइवर रहे हैं कि डॉक्टर रहे हैं? अरे यार, मतलब अस्पताल गाड़ी चलावत रहे। अच्छा, एक काम कहा ना। हाँ, बतावें। ये दवाई जौन रहे ही बहुत हार्ड है। हाँ। गरम यह है। बहुत गरम दवाई है। फेंके, हाँ। तो कूलेंट आटे, ओकर इतना बहुत घबराया ना, परेशान न होया, अच्छा? हाँ। ठीक है, डॉक्टर। दवाई जौन है, टाइम टाइम से दे रहा। ठीक है, डॉक्टर अब साहब। दवाई देहे के बाद इनका हिला दे है एकदम। नहीं, हिलवा देबे हम। हाँ। उस्ताद। हाँ? ई हम बड़ा अचंभव हो गया, कैसे आए थे ले जो के डायरेक्ट? ये चुप रहा यार, हम ट्रक ड्राइवर ही ना, 16, 13, 20, 13 चलावा जात है, हैं? तो जौन हिसाब से गड़िया में गड़बड़ात ना, वही हिसाब से शरीरियों में गड़बड़ात, वही हिसाब से कई दिन और हम कुछ जान थोड़ा यार। चला, का उतारा है। हाँ, नहीं, सही कहा था। सही कहा था, चला ये। चाहे जैसे हुए प्रदीप, लेकिन तू ठिकाए गया। हाँ? अब भैया, उ भले रहा ट्रक के ड्राइवर, लेकिन हमका उ ना यक्के घाव किहिस, लेकिन एकदम ठीक कइ दिहिस। उ हमरे खातिर ना ड्राइवर ना, भगवान। पागल है का? उ ड्राइवर ना रहे, ड्राइवर के मैकेनिक लागत रहा हमका यार, सब एक एक चीज के बारे में जानकारी नहीं होता।